बाबा बहुत कंजूस है, एक पैसा नाहीं दी, का जाने रहो। अरे, हमरे ख्याल से वो अपन कपड़ा धोवे खातिर सर्फ ना मंगावत होए। कई बज गए यार? अरे बाप रे बाप, 10 बज गए, सोते रहे ना। काका, ओ लालटेन काका। हाँ मालिक। अरे कहाँ मरत हो यार, चाय नाश्ता कुछ व्यवस्था किहो? मालिक, 15 दिन से कहित है कि गैस का रबड़ खराब होइ गया है, बदलवायो नाहीं, आज मरत मरत बच गए न, गैस में आग लाग के रहा। अरे तो पैसा तो तुहका हम दिहा रहे, तनख्वाह मा की बदलवाए लेते हो। अरे मालिक, गैस तोहार बताओ, हम अपने तनख्वाह में से कैसे बदलवाए ली? इतना कंजूसी अब कौने काम के? अब ये बताओ, राती क हम आएन यार तो बिस्तरा तू नाहीं लगायो? चला गए रहन दशहरा देखे तो हम वही लाग गए। अपने बिछा लेते मालिक, एक दिन कुछ घट जात तोहार। तो यार हमें रास्ता बताइबो? अरे नाहीं मालिक, वो गैसवा तो मंगाइ लो तब चाहवा पइबो। यार काका, देखो चूल्हा बनाइ लेते हो। अरे तो मालिक ई बताओ, लकड़ियो तो ना एको बोझ घरे हो। तो फलाने मा की थोड़े तूर लाओ। अब मालिक चाय तू पियो, चोरी हम करी। हमहीं करे के परी चोरिया तब? अब मालिक चाय पिए को तो कोनो व्यवस्था करो, ना हम अपन जान ना गंवाए पाइबे। चलो चाय छोड़ दो, हम तो कहते जाओ खाना बना के लाओ खाई, जाओ। औंघान हो मालिक, कहिते गैसवा खतम है, आग लाग गए रहा। आय, आग लाग गए रहा? चलो देखाई। चलो दिखाओ तो, ये आग कैसे लाग गा हो? तू उल्टा सीधा जरूर कुछ किया हुए, मैं बर्बाद करे लाग हो। आज 5 साल से मालिक तोहरे खिया खाना बनाइत है, हम कहियो उल्टा सीधा किहन? चलो तू दिखाओ यार। आओ मालिक। दिखाओ, नया गैस है, कैसे खराब हो सकत है? अरे मालिक देखो, बरी गए, देखो। और रुका रहो, 15 दिन हो गए कहत रहन एकर रबड़ खराब है। देखो मालिक, मरत मरत बचन है। समझ गए, समझ गए। 10 दिन तहार तनख्वाह लेट का भे, काका मारे गैसवा फूंक दियो तू। अरे नाहीं मालिक, आपन जान जोखिम मत डाल के बताओ, हम गैसवा काहे फूंक देबे? आपन नाहीं आरोप लेते हो कि गैस का रबड़ हम नाहीं बदलवायन। अरे तो तुमका अपने तनख्वाह से बदलवाए दिए चाहत रहा यार। फिर मालिक वह बात ना करो, तोहरे के हम नौकरी करी था तो कौन कौन चीज तोहर बदलवाए दी? अबही काल गयो चाय पत्ती लेके आए ना अपने पैसा। अरे तो ठीक है, 10 रुपया चाय पत्ती क अबकी तनख्वाह में ज्यादा दे दे तुमका ना, वो का काहे टेंशन लेत हो? मालिक जौन 3 महीनों का बकायवा है मेहनतनवा ओका दे देते हो। मिल जाए, मिल जाए, परेशान न हो काका। एक काम करो, चाय में एक दिन का कितना खर्चा आवत है? बंद कइ दो मालिक, हम कहते एक मंजिला और बनवाई लेबो। मतलब कितना लाग जाते हो? एक दिन में सवेरे के चाय हम 15 रुपया बैठत है। काल से चाय ना बनायो। अब तुहूँ कहिया यहाँ पिए कोई तो पानी पी के काम चला लियो, चाय के बारे में सोचो भी ना। नाही मालिक, हम गरीब हैं, लेकिन घरा हमार मेहररुआ बनाए पियाए तब भेजत ही कमवा पे ही है। अरे ठीक है, ठीक है, मालिक से जबान लड़ावत हो, मालिक ना पिए तू चाय पीबो? हियाँ ना पियो, घरे पिए कोई तो पियो, समझ में आवा? हाँ, हाँ मालिक, तो खाना का व्यवस्था बताओ। अरे मालिक, अब बताओ, है तो हम कहा जात रहन, हमरे मुँह का बात छोड़ लिहो। हाँ, हाँ, बताओ, बताओ। जैसे मालिक दो टाइम खाना खात हो। हाँ, हाँ, बिल्कुल खाई। एक टाइम खाना खाओ, 50 रुपया बची एक टाइम में यहाँ। 50 रुपया के बेनिफिट। हाँ। और वो मालिक के बंद करो, खाना भी बंद करो, खाली संजग बनाओ, खाए के लेट जावा करी बस। यही तो कहित है मालिक। अरे, अब हमहू दिमाग ले लीन करो। हाँ, अब चलो, ई सब बात छोड़ो, जौन दुआरे पे यहाँ दूब लाग है, दवाई कहे रहा कि मार दियो, तो दवाई तो लाइन ना, पैसा लागियो, मन्ना फरुआ उठाओ और ओका छोल दियो। मालिक देखो, ई घास वास छोले खातिर हम नाई नौकरी किहा रहे। फिर तो वही बात लड़ावत हो हमसे। तार बाप दादा हमरे के नौकर न रहते तो तुका लात मार के भगाई दिया होई तबली क्या? चलो उठाओ, फरुआ उठाओ। तुमका पानी था, इतना बड़ी बात है। चलो जल्दी आओ। बहुत हरामी सेठ पाई गए हैं भैया। फरुआ उठाए के और चलो दूब बताओ का छोलो। तो फरुआ कहाँ है मालिक? उठा देते हो। अरे जब हम्मे फरुआ उठाए के होई तो नौकर का करे रखब यार, ना भाग के जो जाओ लेके आओ। चलो हटो इसी से, मूड खराब के हरा तो हमेशा उल्टे बात। बताओ मालिक, यह गोड़े का है? अरे गोड़े ना है, छोले का यार, तू तो पागल कह देबो हमें। चलो आओ साथे आओ हमरे। अरे आओ काका, गोड़वा में जाँता बान्हा है का? गठिया पिरात है मालिक, काव जल्दियान हो? जल्दियान न, हमें काम जल्दी खतम करे का है, ठीक है? मार डारो। दूब देखत हो? एका दूब जौन है, छोल के फेंक दो सब। छोले के है मालिक कि उखाड़े के है? उखाड़े ना है, फरुहा लाए का छोलो। भाव ना बतावा करो, हमेशा मालिक से जबान ना लड़ावा करो, बदतमीजी करा करत हो हमेशा। अब तोहार बाप जान जा हमरे हम उमरी के रहे, तू लड़का बराबर हो, कुछ बोलित नाहीं मालिक। अरे तू सेठ कहिया समझाइबो, आपन काम करो, फालतू बात करा करत हो। हे मालिक, हियाँ आओ। यस कंजूसी कौने काम के? देखो धार नाई है, अगर तोहार गटई काटी तो कटी ना मालिक, कहन राका पिटाए लायो। अरे तो कहन ना यार, तू अपने तनखा से काम कइ लिया करो, बादी में यहाँ जोड़े रहा किहो। तो मालिक, तो हमरन क्या नौकरी कइ लियो ना, जब कुल कमवा हमें अपने तनख्वाह बस करे क है तब। बदसलूकी करत हो मालिक से, दिमाग खराब होइ गया तोहार, काम करो। गवा दूरे मलिकवा, दुइ दिन से घर मा हमरे सब्जी नाहीं देखी, सुड़सड़वा निकसा हुआ तो खोद डारी। हे काका, उठो, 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 इधर आओ। कवन काम बताए ना, कवन काम करत हो तू? अरे मालिक, तोहरे फायदा खातिर करी है। हमार कौन फायदा है अम्मन? देखो, बजारे जाबो, सब्जी लइबो, 50 रुपया लाग जाई तोहार। हाँ, हाँ, लाग जाई, तो लाग। दिमागे मा आवा कि सुड़सड़वा निकसत है, लाओ खोद डारी, मालिक के सब्जी बनाई दिया। हाँ, हाँ, ये काम बढ़िया किहो, लेकिन ये बताओ यार, एकरे पहले तो लागत है और कोनो खोद के निकाल लेगे। अब केउ लई गा होई मालिक, जान पाई तो काट दी। वफादारी करा करो हमेशा, पहले न बताए होते तो सब्जी हम लइबे ना करी, सुड़सुड़वे खावा जात। अरे तो मालिक संध्या के चल जाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, खोदो, खोदो, खोदो। जाओ मालिक, जाओ। हाँ, हाँ, काम करो, काम करो। वाह रे मालिक, तोही से कुल सिखेन है हमहूँ। सार इतना कंजूसई, सुड़सुड़वा खइहैं। लइ जाब घरे, मेहरारू बनाई सब्जी, कह दे मालिक तनिके भर मिला रहा। होई गए पौवा भर। जानू न पइहैं। ए सेठ, अरे हमहू क लिहा चलो तो यहरियन के यहाँ। यहरियन कहाँ भैया, हम यही मुँह जाइत है, तुमका यहरियन कहाँ लिहा चली? अरे सेठ लिहा चलो, हमरे मेहरारू क बहुत ज्यादा तबीयत खराब है। मेहरारू तबीयत खराब होइगा? हाँ। तुका का लागत है कि सेठ सत्यार देखात है? गाड़ी खरीदे हन अपने बलबूते पे, यहाँ तुका बैठाए खातिर नाय खरीदे हन हो। अरे मान जाओ सेठ, लिहा चलो, बहुत एहसान होई तहार। गंदगी में यार तो सब चेत होई। कपड़ा जानन ना है, रोज प्रेस करा के रखे रहते, किरिच खराब कर दियो। लिहा चलो बाबू। फिर पकड़ लियो कपड़ा यार। अच्छा चलो ठीक है, लिहा चलो, ये बहुत इमरजेंसी है, जान लो कि अब बचे लायक ना है। ज्यादा देख, एक्सीडेंट होई के रहा का? एक्सीडेंट ना होई गवा है। हाँ, हाँ। बोलनी रहे अचानक से पेट पिराए लाग है। अचानक से पेट, अरे तो हाजमोला खवाई देते भैया। अरे यार, यहाँ मेहरारू तबीयत खराब है, तोरे मजाक सूझा है। अरे बाबू, लिहा चलो, बाबू, बाबू। तुमका हम बताएन यार कि दूर से बात करो। अरे तो कहाँ तोहरे चप दे ली था, दूरिये से तो खड़ा हन। दूरिये से खड़ा हन, बताओ तो। बाबू, लिहा चलो। हमें टाइम ना अरे है यार। घुमाई लो, 2 मिनट लागी, कितना समय लागी, हमें छोड़ दियो ना। है पैसा, पेट्रोल भराइबो? नहीं, पैसा तो नहीं है। तब पैसा नहीं है, तब मुंह बंद के रहा करो, साइकिल से चला जाओ, इतना इमरजेंसी होए तो। भाव बतावत है, इमरजेंसी है। ठीक। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। चलवा। हाँ महाराज। बहुत भलमानुस आदमी है यार। हाँ, लागत तो रहा। 1100 रुपया दे। हाँ। अपने गाँव वालन का देखो। अरे, अपने गाँव वाले नाहीं देते, बहुत चुनिया आदमी है। चुनिया ना आए। प्रसाद लेके होते तो देखा तो संझा टाइमिया मार कर लिया था। हाँ महाराज, कटोरा लिया दौड़ा रहा थे। हाँ, अब वो बताओ वका, सनवा के, झिंगरा के। हाँ। अपना पूरे घरा भर रहे। हाँ। कहीं हमार अम्मा और दादा, हाँ। उन्हों न आए, उन्हों के संतिया बाबा दे दे प्रसादवा। सबका संतिया लेके गया रहा प्रसाद। अब चंदवा के सुन, चंदवा कै रुपया दे? चंदवा 1 रुपया नहीं दिन ना। 1 रुपया लेके आए रहा, आरती लीन, हाँ। हाँ। और ओकरे बाद में यहाँ मान में खिरियान तो 2 रुपया उठाइ ली, तो हम कहनी का कियो, तो कहते छुट्टा ना रहा, छुट्टा मांगित। तो छुट्टा मांगत रहे, उठा ली। बहुत हरामी आदमी है अपने गाँव के। बहुत कमीना है। ठीक है, अगर उनके कुल के दम पर रहो तो दुर्गा पूजे ना होइ पाए। ना होइ पाई। 2 दिन होइ गवा करत। हाँ, 2 दिन होइ गए। प्रसाद के पैसा ना अटा है। हाँ। ठीक है? हाँ। लेकिन कहा कुछ जमा पूंजी रखे रहन, हाँ। तो चालू कर ली। हाँ। और यहाँ बाजार वाले दो चार जने दे। देखो गुरुजी। हाँ। वो एक ठो बहुत बड़ा घर दिखात है। हाँ। चलो, वहूँ देख लीन जाए, का पता मिल जाए 1000-1200। अरे यार भैया, 1000-1200 के नाव ना लियो, 10-11 दइ दे कोई तो बहुत बड़ी बात है यह जमाना। प्रसादो भरे निकल आई समोटे में। तब ठीक है, समोट निकलिए, वो तो अपने गँउवा वाले लिहा कटोरा ऐसे जुटे रहत है, बाबा हम्मे, बाबा हम्मे। जल चढ़ावे आवत ही तो ऐसा लागत है हमरे ऊपर एहसान करे आवत। चंदवा तो दिए थे, चंदवा तो दिए थे। के चंदा दिए थे यार? अरे लिखाए तो जाते, चंदवा दिए थे तो। आज तक 1 रुपया पायो? पिछले साल लिखा रहा कम से कम 14,000 रुपया, 1 रुपया पायो? अरे फिर तो लिखाए गया चंदवा। हाँ, तब ऐसे लिखा करो। हाँ, तो लिखे और तो लिख के है। रखो। लिखा है दे पूरा। 1 रुपया पाए जाए तब कहो। हम तो सोचन ना कामे ना होई, लेकिन पहुँचन जैसे काम होइगा। ओहो, बहुत गरम है साला। काका, ओ लालटेन काका, कहाँ रहि गए हो? पानी धानी लाओ पी। का हो काका? मालिक। अरे प्यासा हन, घामे से आए ने, पानी लेके पियाओ, इतना टाइम कैसे लगाई दियो हो? मालिक, इतना तो काम बताए जात हो कि मूड़े के ऊपर काम रहत है और पहुँचो जैसे पानी दियो तुम्हें। अरे तो पानी ना दिया तो हम का करे रखे हैं तोरे सबका, बताओ। देखा तो अभी पसीना ना झुरान, अरे हमहू पी ली एक गिलास पानी। पहले हम्मे पानी पिया, तब बाद में यहाँ अपना पानी पियो, ठीक है? लाए थे मालिक। हाँ, लेके आओ। अब यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। खनवा बनाए हो? गैसवा मंगाए रहा मालिक। अरे चूल्हा बनाए लियो, हम कहना, और सुड़सुड़ौआ? सुड़सुड़वा नाई मिला मालिक, बहुत खोदेन। नाई मिला? एक ठो नाई मिला मालिक, नहीं संझवा को वह बनाए डारी। तब खाबे का हो? अब मालिक कहो रहा सब्जिया लायन है तो वह बनाए डारी थे। ठीक है, ठीक है, बनाए लियो, वह बनाए लियो, अब का बताई। तो गैसो नाई है मालिक, लकड़ियो नहीं लायो है। अरे लकड़िया चोरी कइ लाओ केहू मा के यार। मालिक तोहरे खाना खातिर हम चोरी करे ना जाबे, इच्छा कहे तो दाल लाइके दियो तो बनाई दियो। अच्छा ठीक है, हम ही चोरी कइ लाए, जाओ जाओ काम करो आपन। तो पनिया लाई मालिक? हाँ पनिया लाओ पी ली। तो बिस्कुटवा तो चाही नहीं? नहीं नहीं, बिस्कुट नहीं हम खाई। 5 बची, 5 रुपया बची अगर ना खाबो तो। हाँ, सही कहा, तो नहीं नहीं खाता ही ना है नो, छोड़ दिया हम। अरे काका, कहाँ रहि गयो? गटई सूखा जात है। आइ गेन मालिक, आइ गेन दादा, एक तो जल्दी आओ। खून पिए हो तू। लियो मालिक। भैया जय माता दी। जय माता दी, जय माता दी। काका, पनिया काहे थोड़े लाए हो? अरे मालिक, नाई जान पाओ, ज्यादा चलाई तो वासरवा जल्दी खियाई जाई। वासरवा क्यों वारसलवा? अरे वह पढ़े लिखे नाई हम। हाँ, हाँ, तो कहे ना कि पढ़ लिख चाहत रहा, लड़कन का पढ़ावत हो कि ना? बाबू, चंदा खर्तियान। लियो। पानी ना पियाई दीन, चंदा पहले मांग ली। अरे सेठ हो मालिक, दई दियो। चंदा खर्ची आए हो। हाँ, घर वर तो बड़ा बड़वार बनवाए बाबू। सब अपने पैसा के दम पा बनवाए हन, ठीक है? हाँ, सब ऊपर वाले की कृपा है। अरे ऊपर वाले का कृपा है यार, हम ना कमाई खाए तो ऊपर वाले लायक हमें दे देते, और तोहरा सब का ढोंग फंसा रहे हो, का ढोंग फंसा रहे हो? चंदा मांग के दुर्गा के पूजा करत हो, अपने बल पा करो। दुर्गा के पूजा के चंदा मांग ले जात हो, जाए के दारू शराब पियत हो, भगल बनाए हुआ है। देख लो काका, ऐसा रहत है ये सब। बाबा, बहुत गलत जगह ही चला आयो है। नहीं, सही जगह चला आए हैं, इनके सबके आँख खुल जाई ना। भैया, सुनो हमार, हम एक ठो चेलक कहे चला आए ना, कहे 1000 और 1200 रुपया हो सकत है मिले। हम जानल रहन कि बहुत दलिद्र आदमी हो, इतना बड़ा घर ए बनाए बाबा, औकात में रहो। अरे हमसे ढेर तोहार औकात है। नहीं, तब तू चंदा मांगे आए हुए। तोहरे नहीं आए तो सर पता नहीं कितना घर बनवा छोड़े हम। बाबा, बहुत कंजूस है, एक पैसा नहीं दी, का जाने रहो। अरे हमरे ख्याल से वो अपन कपड़ा धोवे खातिर सर्फ ना मंगावत हो, देखत हो। बाबा हो, चंदा तो मिल ना पाई। अरे मालिक, इतना बेइज्जत कइ दिहिन बाबा, और 2 रुपया तोहरे नाहीं अटत है कि दइ दी। अरे कहाँ दइ दी यार, 2 रुपया कमाए के दिन ना हमें बाबा, बेइज्जत से का मतलब है? बाबा, इनके खियाँ हम नौकरी करित है। हाँ। हेलो, तू हमसे लिहा जाओ चंदा, इनके बस के ना है, इनके खियाँ के चाय, चीनी, चाय पत्ती हम मंगाइत है। इनका नउवा का है बाबू, हम रतिया में अनाउंस करवाए देबे। खदियरो चूल्हा सेठ। अच्छा। काका, ना हुआ तो 2 रुपया हमरा संती दे, तो तनख्वाह मा की दे देब तुमका ना। अरे तनख्वाह मा 2 रुपया ज्यादा कइ दिया। तोहर का नाम है बाबू? गोपनीय राखो हमार। अच्छा, तब ठीक है। आई भगल बनाए के सेठ खियाँ ना आवा करो, दारू शराब पिए वाले हो, हम जान पाएन है। अरे मालिक, तोहे चेहरा से ही दारू सरपिहा देखात है। अरे माता जी के कहूँ स्थापना किहा, वहीं पूजा पाठ करत हैं, तू का जानो मालिक। अच्छा ठीक है, ठीक है, चलो, चलो, चलो। तोहरे अतबड़ दलिद्र आदमी हमरो गाँव में नाय बसा है एक्को। सीताराम बाबा। सीताराम, सीताराम, जय माता दी। देखो, लब से निकाल के दे दो 2 रुपया, वही 2 रुपया रहा तो लड़कन के यहाँ खिलौना लायक ना दे देते दशहरा में यहाँ। मालिक, एक बात बताई, भले तोहरे खियाँ नौकरी करित है ना, लेकिन ईमान धर्म अबही है हमरे। अरे ठीक है, ठीक है, समझाओ तो हमें, जाओ अपन काम करो, खाना की व्यवस्था करो, जाओ। जाओ, मालिक, जाओ। लकड़िया नाहीं दिहो, कहाँ से खाना की व्यवस्था अरे हम करी? लाई थे लकड़ी यार, जाओ चोरा के लाई थे लकड़ी। आओ चला, यहू घरे ले लिया जा। हाँ, चलो बाबा, ले। बाबू, जय माता दी। ए भैया, भैया, जय माता दी। जय माता दी बाबा, का हाल है? बढ़िया है, का हाल है भैया? बढ़िया है बाबा, सोवत रहे ना वही लाग रहा। थका रहे होई ना? नहीं, रतिया भर जाए पड़त है बगली वाले मंदिरिया पे यहाँ ना। हाँ। थोड़ा पूजा पाठ करवावे पड़त है तो जागेन वही। अच्छा, तो हमहू आए ना बाबू चंदा करती। चंदा करती? हाँ। कौने मंदिर से है बाबा? घिसियावन डिहवर। अच्छा, जौन अबकी नौका बना है? हाँ, हाँ। तो पहले चक्कर तो अबकी हइयो होठी ना? नहीं, पिछले सलिया रहा भैया। अच्छा, अच्छा। हाँ, तब पूरा मंदिरिया नाहीं बना रहा। हाँ। अबकी बनवन गवा। बढ़िया काम भवा, मंदिरिया बन गवा। हाँ। चलो ठीक है बाबा, चंदा की बात है तो चंदा लियो, कौन दिक्कत है। हेलो बाबा, 500 है, 1 रुपया छुट्टा ना है तो 501 लिखाई दी। अच्छा, 500 पूरा भैया? हाँ, पूरा ले लो बाबा। देखे चेला, हाँ गुरुजी। दही अगर रुपया दिए तो यस आदमी के दिए। हाँ। ओकरे दलिद्दरहवा निहायत ना है। हाँ, हाँ। क्या है बाबा दलिद्दर? अरे वो गउँवा के ना भैया, एक जने कहा उनका नाम खदियरू चुनिहा सेठ। हाँ, हाँ, हाँ। पहुँचन जैसे चंदा मांगे, जय माता दी किहन तब कह लीस। हाँ, हाँ। ओकरे बाद कहन बाबू आना चंदा खातिर। हाँ। कही चला जात हो कि नाही? यहाँ ढोंग पसारे आए हो, जलवा फैलाया हो, ठीक है, लूटे के तोरे से धंधा बनाया हो, अब ले जाबो पैसा, दारू पी लेबो, फलान कर लेबो, धमाक कर लेबो, दीस 1 रुपया ना, 1000 बार सुनाई डाल दिया। बे, वकर बात तू नाहक में खोद दियो, बद्द हरामी है सारे। एक दिन हमरे मेहरुआ का तबीयत खराब रहा। हाँ। और रस्तों में जात रहा। हाँ। तो हम कहन कि, "हे भैया, बैठा के हमें छोड़ दे।" कहा था, "सार, हम तुका अपने गाड़ी में ना बैठाई।" ना ले गवा? ना ही लेगा, बड़ा परसन तपिया, चुनिया एक नंबर है, अब मरे लागे ना, हाँ। तो सार अपने दवाइया नहीं करवावत है। ये तना चुनिया है? और जो ओकरे घर में नौकरवा नहीं है, हाँ। जब ओका तनख्वाह दिए थे, तो फिर गोहराई कही कि अब एक काम करो, इहमें की जाओ, दाल चीनी ले आओ, चाय पत्ती ले आओ, राशन वारान है, तू तो खात हो हमरे खिया। वही पैसा के घर चलावत है आपन। बहुत हरामी आदमी। फिर चाय वाय पिए को थे ना, हाँ। तो क्या चलिए हो काका चाय पिए, और काका जुर तब बैठ ले चल दे हैं, हाँ। और जब वहाँ पिए हैं तो कहें काका दियो पैसा, उन्हें पैसा खर्च करवाए दिए थे। ना तो मैं बाबू बहुत सुतार आदमी, लेकिन वो दर हरामी है। मैं 10 रुपया जब दिहिन ना, हाँ। तो कहते, "दे दियो, दे दियो, अब्बा ले जाए सब दारू सारू पी ले हैं और रुपया का लौटावो ना।" नहीं बाबा, बड़ा हरामी मनई है। हम तो कहते उ सार मरे लागे ना तो गौवा का केहू फुकावे ना जिहो का मर जाई तो। अरे भैया, हमरे घर के सामने जो कहूँ परा रहा है ना, एक्सीडेंट हो जाए तो हम कुकुर से नचुआ को का बहुआए थे। बड़ा हरामी बाबा हो। हाँ। जब अइबे करे हमरे गौवा में यहाँ, हाँ। तो वहाँ हरियन कुल चला जाओ, घरा बनाए, बड़ा बड़ मनई बाटे, वो कुल 1000 रुपये नीचे नाई दे हैं। अच्छा? हाँ। हाँ, तो चली मांग ली भैया ना, बड़ा सच्चा दिल के मनई है, जाबो तो खानो वानो खवाई है। हाँ, नहीं, खाना तो कहूँ खाते ना बच्चा हम। हाँ, हाँ। लेकिन हाँ, पानी धानी पी लिया तनी, और ओकरे बाद चला वापस अब संझा के कार्यक्रम नहीं, नहीं, तब जाओ, जाओ, चला जाओ। ठीक है बच्चा, हाँ, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। सुएली भैया, भाई रात में फिर जाए। मजा आइ गए। थोड़े मलाई होत तो बढ़िया। काका, कहाँ रहे हो? अरे मालिक, हमहू चाय पिए चला ना, बोल दियो एक ठो ऑर्डरवा तनी भर। अरे पैसा कमाई थे अपना चाय पिए खरती कि तुमका चाय पियावे खरती पैसा कमाई थे? मालिक देखो, इतना दिन से तोहरे खियाँ नौकरी करी थे और एक ठो चाय तू नाई पियाई पउते हो, इतना कंजूसी ठीक नाई हुआ। सब ठीक होत हो, टाइम टाइम से तुमका तनख्वाह मिलत है, अपने तनख्वाह से मतलब हो, चाय पानी से का करे जरूरत है? का बात करत हो मालिक, 4 महीना होइगा भैया, पैसा नाहीं देखे न आँखी से। अभी लागे तुम्हार हिसाब कइ दियो, हम तोरे के कमवे ना कइ पइबे। नहीं, नहीं, करो, हिसाब कइ देबे, काहे ना कइ पाई मालिक, एक ठू चाहे खातिर तू इतना सोचत हो, इतना नीच मालिक हम कहूँ देखबे नहीं की है। तू बुराई करत हो काका हमार? आज से तू हमरे के ना नौकर हो, ना हम तोहार मालिक हन। तो हमार हिसाब कइ दियो, हम जाई, हम तोरे के कमवे ना करब। कइ लिए तो हम तो कहा रहे हैं। तो हिसाब करो हमार, बताई, चाय पानी हम पीबे ना करब तोहार। तो सोच लो एक बाजी भाई। अरे सोचे हम सेठ। 3000 तुका हम दियत रहेन, है ना? गलत बात ना किहो मालिक, का बताए दीत है। ये काहे हो? 5000 पर बात हमार तोहार तय भई रही। तो 2000 तनख्वाह उम्मन कट गा, जौन खाना वाना खवाएन, खुराकी, खुराकी। और मालिक एक बात एका बताओ, ई दाल होई गए, चीनी होई गए, चाय पत्ती होई गए, कुल अपने पैसे से तो खरीद के लावत रहेन। हाँ, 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 सही कहत हो। मालिक देर ना करो, हमार हिसाब करो, हम चली अपने घरे। हाँ, तो 3000 के हिसाब से हम तोहार हिसाब करे दिए थे। अब ना बोले, 2000 खुराकी कट गा। तू काट लियो, कुल इहे काट लियो, हमार जो निकसत हो, जो हमें दे दियो बस। कै महीना भा है तोहार? 4 महीना होई गए। हाँ, हाँ, 4, 4 तियाई 12। ल्यो, 1200 रुपया है। ई कौन मेर मालिक? कवन मेर? मने 4 महीना के तनख्वाह नाहीं दिहो, तो ई 1200 रुपया लेके हम का करी? तब चार तिहाई कितना होत है? चार तिहाई 12, तो 1200 रुपया दिहो है, 12,000 होत है। अच्छा, 12,000 होत है। ज्यादा दिमाग ना लगाओ मालिक, एका बताए दीत है। और तोरे खतवा में है, डलवाए देब, जाओ। नाही, आज से हमार तोहार कोनो मतलबे नाही, तो खाता खोती का करी? यही लागे नगद दियो। क्या यार, कचाहिन कइ दियो तू। या लो पकड़ो, होइगा। दिखाई ना दियो हमरे वैसे घर के सामने। ए मालिक, अब ऐंठेव ना, ना तू हमार मालिक हो, ना हम तोहार नौकर होई। चलो, चलो, निकलो, निकलो। ये हमरे सामने चौकी पे बैठबे रे? मारे बब्बे, मुँह मारबो। हम तोहार नौकर ना होई, औकात मारे हो। अरे मालिक होई हम। चुप। बदतमीज कहूँ के। हम कहेन ना कि अब ना तू हमार मालिक हो, ना हम तोहार नौकर होई। होस हवास में बोलो ना, मारा शीशा ले दे, जब बताए दीत है। चढ़ गए हो काका, औकात भूल गए हो आपन तू। चाय ले आओ तो बाबू एक ठौरी। गरीब आदमी को नाहीं लागित है हम ना, नाहीं तो अब बताई तू। अब देखो हमार रंग। हमसे पंगा मालिक लिहिन, ठीक नाहीं किहिन। बच्चा भंगारी, ओ भंगारी। हाँ काका। अरे बहरवा निकरते हो। कब है? तुहैं तो जब देखो तब तू सोते ही रहा। तो रतिया भर मंदिरिया पर रहित है ना। बच्चा तनी हमरे सेठवा के लगा एक ठो फोन लगाए देते हो। का भवा? कोनो बात हुई का? नाहीं, कौनो बात नाहीं भय है। हाँ। फोनवा लगाए देते हो। तो नंबरवा हमरे में ना आए है, लाओ नंबरवा तो लगाए दी। नंबरवा हम दीत है। तो ड्यूटी में नाहीं गयो का? छोड़ दिहन ड्यूटी, लात मार दिहन। अच्छा। भैया, सही समय से तू जब पैसा ना देबो, हाँ, हाँ। तो के तोहरे के नौकरी करी? सही बात है, हरामी है सार ना। एक ठो चाय नाहीं पियावत है, तो नौकरिया छोड़ दिहन। और जानो, ठान लिहन है। उनके एक राज हम जानित तो है। चुप रहो, फोनवा लगाने। हेलो। हाँ सर जी, नमस्ते। नमस्ते। के भैया? अरे, आपका शुभचिंतक बोलित है। शुभचिंतक? हाँ, हाँ, बताओ जी, का काम है? कहत रहन कि शेयर मार्केटिया में पैसवा काहे नहीं लगाए देते, भौवा बढ़ा। हाँ, हाँ, अरे हम जान पाए ना, जैसे 5 लाख रखे रहन, लगाए दिहन भैया। तो रहा है एकदम का? हाँ। 5 लाख माने का है? घर, खेत, कुरिया, मोटरसाइकिल सब बेच के लगाए दी। अरे, ज्यादा चांस है का हो? बहुत ज्यादा, हम खुद 1 करोड़ लगाए हैं खेत बारी बेच के। 1 करोड़? तब और का? अरे बाप। हमरे सढ़ुआ बेच डारिन कलिया, 7 बीघा उन्हों लगाए दी। ओहो, एकर मतलब हम ही अबही पीछे बैठा हन, 5 लाख लगाए। मानित है, जानित है, एकरे लिए बताए हैं आपसे। वैसे क्या बोलत हो? अरे भाई, आपके खासे बोलित है। अच्छा, तो एक काम करित है यार, कुल बेच बाच के हमहू लगाए दीत है। जब करोड़पति होइन जाब तो ये महल अटारी कौन काम है, नवा ले लेबे, है ना? हाँ, फिर बढ़े तो फिर जौन खरीदे, फिर ओका बेच के फिर लगाए दो। ऐसे ऐसे बहुत राजा महाराजा हो जाब। हाँ, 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 सही कहत हो। अच्छा, आप फोन रखो, लेकिन क्या बोलत हो? अरे भैया, आपके शुभचिंतक बोलित है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, जब शुभचिंतक हो तो हमें कौने चीज के दिक्कत है? ठीक है भाई, ठीक है, हम जाई थे गाहकी हेरे, ओका बेची बाँटी दी थे। Okay, okay. देखियो भंगारी। हाँ। अब देखी थे इनके अमीरी कितना दिन कामे आवत है। अच्छा। तोहरा हुए बाबू। हाँ, वो तो कहीं हमार मोबाइल तू का करे लियत बाटो। अच्छा, अब चली थे। हाँ। लेकिन देखो, जो काम लागी तो तुम्हें गोहराई तो तू चला आए। अरे, तुरंते आइब हो। जाओ, जाओ, जाओ। जाई? हाँ, हाँ, जाओ, जाओ। वाह, लगाए दिहन जितना रुपया रखे रहन, अब मजा आई। करोड़पति हुए से तो केहू रोकिन नाहीं सकत है। बहुत ऊपर भाग है। अरे भागत जात है, जात है, जात है, और जा, और जा। आय? आय? अरे डाउन हो जात है। अरे गयन, अरे बर्बाद होइ गए। खतम, खतम भैया, जितना रखे रहन सब खतम। अरे बाप, मुड़ोड़ो नाचत है। हे भैया, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गई बाबू, हमें घरा तक छोड़ दे, तू चले की हिम्मत ना है। हाँ भैया, बैठे थे, लिहा चलो। जुतवा देखा था? ये जगह हुए। हाँ। ये चक्कर मिला ना, हमरे मेहरारू तबियतिया खराब रहा, तो कहना मोटरसाइकिल बैठा ले चलो, तब का कहो रहा? अरे भैया, रात के बाद के लिहा चलो बाबू। हाँ, तो हमरो बतिया सुन लियो। ना हमें ले जाए के, ना ले जा, कान खोल के सुन लियो। और ज्यादा तीर पाँच करबो तो मरबो करबो भाई। वक्त गिरा था तब क्या ना साथ दिया था? ऐसे सुना, हमारा वक्त गिरा रहा, जैसे करबो वैसे पैबो। जाओ भैया, भाव ना बताओ। हाँ, साइकिलिया बैठा ले चली। अरे राम हो। पता रहा मैं कि एक ना एक दिन तू फिर हमरे के नौकरी करे अइबो। का पता रहा हो खदेरू? आए तो काका नौकरी करे, हटो, बैठा जो हमें सेठ के सामने तो बैठा उचित ना है, हटो। चुप रे, अपन औकात भुलाथिस। ये घर बेचो रहा का हमें लिखाएन? अरे, तो हम तुहका कहाँ बेचन ना, ई चिरकुट कहिया बेचन ना? अरे, वो हमरे मनई हुए, तू जानी नहीं पायो। तब हम कहाँ जाई अब काका? वो हम नाहीं जानित है। वो दिन याद है होटल वाला, वही दिन से ठान लिहन रही, पूरा षड्यंत्र हमार रचा हुआ है। तब्बे तो हम कही कि काहे बर्बाद होइ गए। चल निकर, ऐसी से निकर। काका, हम कहाँ जाबे अकेले? अरे जहन्नुम मा जा, हमसे का मतलब है? न होए तो अपने किहाँ रख लियो, नौकरी चाकरी करब, कुछ तनख्वाह देबो, पेट पालब आपन। भगाओ ना हमें काका यही नियर। नहीं, तोरे निहायत हम इतना वस ना हन कंजूस। चलो, नौकरी कर लियो। हाँ। लेकिन एका जाने रहो, जौन सुलूक तो हमरे साथे करत रहो, ओकर डेढ़ गुना हम तोरे साथे करबे। नहीं काका, ज्यादा होइ जाई। जाओ पानी लेके आओ गिलास। तो मुँह का ताकत हो, पानी लेके आओ।